गुटखा खाने का शौक नहीं, खाता हूँ दांत सड़ाने को, अपनी मौत को बुलाने को, कैंसर पे पैसा लुटाने को। गुटखा, गुटखा। का हो बीएलडीसी भाई, का करते हैं? गुटखा खात हई यार। अकेले अकेले खावा? नाही, ई 2 रुपया गुटखा में गांव भर में भंडारा कराई दी। भंडारा होई 2 रुपया। भाग यहाँ से, भाग। कितनी मेहनत से आवे पता तू है, भाग यहाँ से। ए, गुटखा खइहैं। इधर आओ। ई गुटखा खाए, बताई एकरी ताई कितनी मेहनत करे है, हैं? खाए ली पहले? नाही ना खा, बाद में खा, पहले तोरे सबसे बतियाए ली। कितनी मेहनत करेन भैया, ना जनत्या, पाँच जन के हियाँ काम किहन। एक जने गाँव प्रधान है, उनके अरहर काटेन तो वहाँ 1 रुपया पाएन, समझा? और ओकरे बाद खाई ली, नहीं रुका, तोरे सबसे बतियाई ली। ओकरे बाद जौन बा एक जने आटा पीसत रहे, मतलब गोहूँ पीसत रहिन आटा ताई, उनके हियाँ चक्की खड़ा होई के आटा पीसन भैया, तब मिला 1 रुपया फ्री, 2 रुपया जुड़ा, तेका एक ठू खरीदे ही। तीन जन के हियाँ और काम किहन भैया, एक जन के तो गोबर फेंके के परि गे छुअत ही छुअत, मारी भैंसिन के, हैं? एक जन के हियाँ गयन भाई, दुआर खूब बड़ा के बा, ओका बहरवाइन भाई, बहुत तकलीफ है ये गुटखा ताई, बताए ना सकित केतना तकलीफ है हमें। लेकिन एक बात बा भैया, एका जितना ज्यादा खावा उतना ही जल्दी मर जावा, और एका ना खावा अच्छा स्वस्थ रहबा। तो भैया एक काम करा, एका ना खा, स्वस्थ रहा, खुश रहा, आपन अपने परिवार के ख्याल रखा। जय हिंद। भैया नमस्कार, ई बीएलडीसी के वीडियो आप लोगन के कैसन लाग? अगर अच्छा लाग होए तो लाइक करिए, शेयर करिए और सब्सक्राइब करिए। नशा मुक्त रहिए, अपना अपने परिवार का ख्याल रखिए। जय हिंद।